कुछ तबीयत सही नहीं लागत अम्मा। अच्छी। अरे मोरी मैया, एके तो जाना हमका लागत नहर वहर मा नहाए के आई है, हमका लागत है कि जुकाम उकाम बहुत तेज पकड़े है, कहूँ बुखार उखार ना हुआ, देखी तो तई। अरे एके तो मूड़ बहुत गरम लागत है कि बुखार है। अरे छोटकी मंझली, अरे दौड़िया देखो है, अरे देखो है, इसी देखो है, दवाई ववाई लेके आ। अरे तोरी मोटका जिज्जी के बुखार है, बुखार। काय है सासू अम्मा? अब देखो, देखो मोटकी को बुखार है, दवाई लेके आ जाए। देखो बुखार के दवाई लेके आ जाए, धरी हुई अंदर बकसिया मइहाँ, ओमा डिब्बा मइहाँ दवाई। अब लियो, अब इन्हों तीनों गिर परी, हमका लागत इन्हों तीनों नहर मा नहाई नी, सबके होइगा बुखार। अब का करी? देखो दवाई ववाई लाई। अरे शकुंतलिया, ओ शकुंतलिया। का है अम्मा, माँ चिल्ला तू, सूधे बैठा नहीं दे तू। ए नहीं त, एक तो अपने लड़िकन बच्चन से नहीं छुट्टी पाई, ससुरे में रही त ससुरे में नहीं छुट्टी पाई, त मइके मा त मइके में नहीं छुट्टी मिला। दिमाग खराब करे रहती अम्मा। हियाँ इन तीनी को की बैठे बैठे खाई परे परे, त इनहू नौटंकी बतलावा करती, दिन भर गुहार लगाए रहती, चिल्लावा करती। का माँ चिल्लावा कर तू अम्मा, तुमहू हमारी सास की तरह तुमहू होई जात हो, ए नहीं त एक तो अपनी सास से नहीं छुट्टी मिलत, और हियाँ तुमहू शकुंतलिया, शकुंतलिया लगाए रहतू। हाँ, अम्मा तो और, अरे जौन काम अढ़ावा हुआ अपनी पतोहन से कहो, चार दिन का आने बैठी के खाए खातिन तौन हमहिन पंचन से अढ़ावा करती। अरे नानी हो रे, देखात नहीं तीन तीन जनी तुम्हारी भौजइवा नीचे गिरी पड़ी, चक्कर आएगा इनके, बुखार बहुत तेज बुखार। तो हम का करी, बुखार तो लाके दवाई ववाई दे दिया। फिर हमारे पंचन के हमारे ससुरे में बुखार हुआ तो हमारी सासू लाके दवाई दे देती है, का करती है, इससे ज्यादा का करा इनका? अरे ऐसे कैसे नहीं करे, तीनन के बहुत तेज बुखार, बहुत जोर से। इनका छिदाई छिदाई चलो, लई चला जाए, वैसी खटियन पर पहुड़ावा जाए, पट्टी वट्टी कर दीन जाए इनका, धरा जाए पट्टी, बहुत तेज जरा था दिया है इनके, पानी मइहाँ करी करके पट्टी इनके लगावा जाए, इनके वही मा खोपड़िया मइहाँ, और वही का ले आओ, डिब्बा मइहाँ हुआ दवाई रखी बुखार के, ले आओ, एक एक गोली तीनों जन का पियाई दीन जाए। अरे अम्मा, तुम का परेशान हो तू फालतू मइहाँ? इनका बहनी, इनका चिल्लइया बा जोर से तो उठ के बैठ जइहाँ। आ दवाई लेके दे दियो, खा ली अपने आप, पट्टी पट्टा करे के जरूरत नहीं। हमारी तबीयत खराब है, हमें पच्चे ससुरे मइहाँ, तो हमें पच्चे सासु और कोनो पट्टी पट्टा नहीं करती। चलो शकुंतला दीदी, चलो बैठी, चलो वैसी, इन्हें जौन आखिर तुम्हारी भौजइवा तुम्हारे लोगन का यहाँ इतना खातिन करती हैं सब, भइवा इतना करत, इतना नहीं कर सकते अपनी भौजाइन के लिए? चलो इनका पकड़ के उठा के वैसी लेटाई दिया, तुम पट्टी करो चाहे ना करो, हम करबे अपनी बहुरियन की पट्टी। आई मोर मोटकी पतोहिया, मोटकी पतोहिया के बुखार है। मोटकी पतोहिया ऐसे दौड़ दौड़ उलरी उलरी धंधा करती रही, तीन की तीन आज बुखार है। का करी भैया बहिनी हो रे? अरे शकुंतला बच्ची हो रही, सेवा कर दियो, पट्टी वट्टी धर दियो, एक जनन के तुम धर दियो, एक जनन के हम कर दई, एक एक जनन के तीनों जनी कर दियो। देखो माँ बुखार है, तीनों जनन के बहुत तेज, पूरी शरीर मूड गरम है। पतोहियन का सर पर चढ़ा सेवा नहीं तो पानी करबे, आई बड़ी सेवा करवावे। हमारी पंचन के सास हमारे तो कुछ नहीं करती, दवाई तक का तो लाके देती नहीं, बुखार रहत त। ई तो माँ दवाई पट्टी करे दे रहे, सर पर चढ़ाई ले रहे हैं पतोहियन का सर पर, काल का इनके सर पर नचिहैं तो पता चली। अरे दीदी, तुम नहीं समझतो तो, अम्मा ही तो सर पर चढ़ाए नहीं, इतना बड़मनी ना होई जाए। अरे यही भी इतना बोला दोनों जनी, यही भी इतना बोला, परे उठे सासई काम आवत है, पतोह सास का काम दियात, सास पतोह का काम दियात, चाहे जितना बरबराई, चाहे जौन करी, लेकिन हमारी पतोह है, आज का बीमार होई है तो हमहिन तो करबे। अरे बेटवा परदेस में है तो करे को आई दूसर, हमहिन तो करबे, ये भी इतना बोले के चाहिए परे उठे मइहाँ। अरे अम्मा जाओ, तुम्हें नए नोखे के सास नहीं बनी हो, अम्मा जाओ। परे उठे भी इतना बोले के चाहिए, इतना ना सर पर चढ़ावे के चाहिए। दवाई लाके दुकान से दे दे तू महाराज की दुकान से, बस ठीक होई जाती। पट्टी पानी भे भे धरी रही, अतना आई बड़ी, अतना तो कहो अपनी बिटियन का नहीं करता है। अरे जा शकुंतला जाओ, बस करो, तुम्हारे दिल नहीं जानो, दिल नहीं ना। अरे तुम्हारी सास ना करती हुई, ना करती हुई है तो हम तो अपनी पतोहियन का मानी जानी था, भले गरियाई बरबराई थे, लेकिन भाई परे उठे पहिया, भैया बाबू लोग, आपे लोग बताओ, परे उठे पहिया हम तो करबे कि अउ को करे आई। मोटकी पतोहिया, ए मोटकी पतोहिया, ए मंझली छोटकी, अरे दवाई खा लियो बच्चा, दवाई, दवाई खा लियो, दवाई खा लियो, बुखार ठीक हो जाए बुखार। ए अम्मा का देखो, जैसे लागत इनकी बराबर कौनो पतोहिया नहीं पूरे गाँव में। हमारी पतोहिया चाहे जस हुए, लेकिन है नीकी, परे उठे हमारे बहुत काम देती, हमारे हाथ पाँव दबौती, हाथ पाँव मिसती, तब उनके आज परा है दुख मुसीबत तो हम ना करबे। बुखार है, वही हमारे ऐसे नीके सूखे में हाथ पैर दबौती, तो आज इनके बुखार है तो हम ना करबे दवाई पट्टी। जो बहुओं के गुण गाती है, वो सासू मौज उड़ाती है। हाँ, वो सासू मौज उड़ाती है। जो बहुओं के गुण गाती है, वो सासू मौज उड़ाती है। बिस्तर पे खाना गरम मिले और चाय मिले मुने हाथों में। बिस्तर पे खाना गरम मिले और चाय मिले हमें हाथों में। फिर चाय की चुस्की ले लेकर सास मंद मंद मुस्काती है। जो बहुओं के गुण गाती है, वो सासू मौज उड़ाती है। जो बहुओं के गुण गाती है, वो सासू मौज उड़ाती है। अरे हाँ भइया बहिनी हो रे, अरे बहू के गुण गउबे तो भाई मौज उड़उबे। आज बहू के बखान करबे, गुणगान गउबे तो काल के हमका आराम रही, हमका। मगर ई हमरी बिटिया टिटिया हो रही, न तो एक तो अपने सास का सेवा करे जानिन, आ न हमका करे देती अपने बहुरियन का सेवा। उड़ाई लियो मौज, उड़ाई लियो, काल का मजा आई जौन सर पर चढ़ाई लेतू, उड़ाई लियो अम्मा, उड़ाई लियो। मोटकी, ए मोटकी, अरे मोटकी पतोहिया, अरे छोटकी मंझली, अरे उठी जा, दवाई खवा दे, दवाई। देखो बुखार के दवाई आई है, उठी जाओ, उठी जाओ, खवाई दे। देखो जल्दी निकी हो जाई हो, उठी जाओ। फिर जौन कहियो जौन बाजार से आन देबे, ले आउबे। अरे सासू अम्मा, अरे हमरे बुखार बहुत तेज रहा, अब तो नीकी होइ गए अम्मा। पट्टी धरियो, ये देखो पट्टी वा परी, पट्टी धरियो अम्मा। सासू अम्मा बहुत नीकी हो। हम तो तुमका हमेशा खराब खराब समझित रहन, लेकिन आप तो बहुत नीकी, बहुत नीकी सासू अम्मा, हमेशा ही बीत रहा करो हमारे पंचन के साथे। अरे हाँ सासू अम्मा बहुत नीक काम करे, बहुत नीकी सासू अम्मा, बहुत नीकी। ये बीत के सासू अम्मा सबका मिल जाए तो अम्मा का याद ही ना आवे, अम्मा का भूल जाए इंसान। अतना सासू अम्मा अतना प्यार करे मोहाए तो हम कबो नहीं सोचन है सासू अम्मा कि तुम्हारे अंदर एक माँ की ममता का दिल है। बहुत अच्छी हो सासू अम्मा। आज हमार मन बहुत गदगद होइगा यह देख के कि हमार सासू अम्मा हमार पंचन के सेवा करिनी। हाँ सासू अम्मा, हमहू पंचे कबो नहीं सोचन है जिंदगी में यहाँ कि हमरी सासू अम्मा हमार पंचन के सेवा करिहैं, दवाई पट्टी करिहैं। बहुत तेज बुखार रहा सासू अम्मा, चक्करिया के गिर गन हम पंचे। नहरवा में यहाँ नहाए लीन ना, गन ना घास हरेरी लावे, आ हुआँ चलत रहा साफ साफ पानी, आ तीन जने ललचा गन, आ वही में यहाँ नहाए लीन, वही में सर्दी जुकाम बुखार होइगा। लेकिन सासू अम्मा, तुम्हारी जैसी सास पाए के हम पंचे आज धन्य होइगन, धन्य। सबका मिला ऐसी सासू अम्मा, ऐसी सास। अरे नाही, तुम्हारी जैसी बहुरिया पाके हम धन्य होइगन। तीनों जने नीके होइ गए, बहुत जो खुशी होइगा, खुशी। चलो, अब एक एक गोली दवाई खा लियो, दवाई खा लियो तो थोड़ा जौन थोड़ा अंदरूनी बुखार रही, वह उतरी जाई। पट्टी देखो धरी धरी, सेंक सेंक करियन है सब। अरे सासू अम्मा, बस अत्ते सेवा कर दियो, बस अत्ते हन हम पंचे नीकी होइगन। दवाई खाए कौनो जरूरत नहीं ना अम्मा, जरूरत नहीं ना। बस अत्ता प्यार दे दियो, अत्ते प्यार में यहाँ बुखार सारा उतरी गा हमार पंचन का। अरे नाही नाही, दवाई तो खान का परी, ऐसे नहीं दवाई खाओ। आज सुनो, आज का खाना वाना तीनों जने ना बनाए, आज खाना हम बनाए खाउबे तुमका तीनों जन का। बस रेस्ट करो, रेस्ट, तीनों जने दवाई खाओ और रेस्ट करो, कम्बल ओढ़ाई दे लाके अपन रेस्ट करो। हम खाना वाना बना के तीनों जन का हियाँ खटिया पे दे जाबे, तीनों जने खाओ, आराम करो, ठीक है? हाँ, बुखार जब तक नीक ना हुआ, जब तक कौनो काम धंधा ना छुए। अरे सासू अम्मा, का बताई, बहुत खुश हो गए, बहुत खुश, मन गदगद होइगा ऐसी सास पाए के, बहुत धन्य हो गए सासू अम्मा, गोड़ा लागी। कुछ ज्यादा नहीं सास बहुरिया का यहाँ ड्रामा नाटक प्यार चल रहा। देखे रहो भाई सास बहू का ड्रामा, आगे आगे देखे रहो कतना पानी पहिया चढ़ौती। हाँ भैया बाबू बहिनी हो रे, बहिनी हो रे, अगर हमरी जैसे सास लोग अगर कबो वीडियो देखे हमार दिव्या अरवियाल चैनल में, तो अपनी पतोहियन का ही तना सेवा कर दिन करें भाई। कब्बो कब्बो वो तो हमेशा बनावती खावती सेवा करती सास के, लेकिन कब्बो कब्बो सासो सेवा कर दिन करें बहुरियन के, तबियत खराब हुए दवाई दरमत कर दिए, परे उठे काम दिए। तब तक भाई हमारे मोटका बहुरिया तो बीमार है। हमरे चैनल का यहाँ, हमरे मोटका के चैनल का यहाँ, दिव्या अरवियाल के चैनल का यहाँ सब्सक्राइब कर दिया, जो नए नए व्यूअर जुड़त हुआ, और लाइक कर दिया, प्यारा सा कमेंट कर दिया। हाँ, जितनी सासें सुन रही हुआ, सबके सासन के पास यह वीडियो जरूर पहुँचे के चाहिए, शेयर कर दियो, शेयर।